हे, बत्ती ले आओ रे, बत्ती ले आओ। देखे कैसे किडनी चोर होत है। ला बाबू, ला। हाँ। हटाओ रे। अरे बाबू हो बाबू, ई तो जीजा है। हाँ। कहो दामाद जी, तोका रतिये कौन जरूरत रही आवे का? पहले बैठ जा। बैठो पहले तू। जाना बाबू। हाँ। हमरे दोस्तवा घरा रमेशवा के। अच्छा। दो किडनी चोर आए रहे ना। हाँ। आ गौना वाले ओधन सरवन पकड़ के ना बहुत मार मारेन। तै ससुर नहीं के हुआँ बात करते हैं। हाँ। काल आए रहन अपने है बगल वाले गौना में। का बात करा? हाँ, हुआँ पकड़ा गए रहन। बहुत मार खाए हैं। बाबू, हमरे बहुत डर लागत है यार। हाँ बाबू, हमरो जीव घबरात है। जौन बगलिए संतोषो बउना आए है, हाँ। उ बतावत रही ओकरे नैहरवा दो चार ठे लड़के खेलत रहेन है। तबले एक ही मनई आए हुआँ गाड़ी लेके, और लड़कियन के बुलावे ला, कहत है, "हे भैया, हियाँ आवा, टाफी देई तो कसै के।" और ओधन लड़कियन देखता ही मार उ मनइया के चिल्लानेन बहुत तेज से, लेकिन गौना वाले इकट्ठा भएन, दौड़ौबो भएन, लेकिन ओको पकड़ नाहीं पाएन। उ रहन गाड़ी से, गाड़ी चालू कइ भाग गवा जल्दी से। ए बाबू, हमरे बहुत डर लागत है। चारों ओर किडनी चोर फैल चुका है। हाँ भैया, तू सही कहत है। ई बताओ बाबू, हाँ? जब ओधन लड़कियन की किडनी निकाल लेत हैं, हाँ। तो का सगियाने न निकालत होइहैं? ए, ले ले, जब लड़कियन के निकाल लेते हैं, तो बुढ़वा जवान के तो निकलबे करही। और का? यही खातिर कहत ही, सबके सतर्क रहत जाया। ठीक है? हाँ। हाँ। और सोवत जाया, तो लाठी डंडा लग सोवत जाया। ठीक है। अगर केहू आवई, हाँ। तो पहले मार के हाथ गोड़ तोड़ देत जा। तब ओकरे बाद पूछा के है, के है? कहाँ का है? ठीक है। ठीक है बाबू। चला ठीक है, जा तू खाना बना। ठीक है बाबू। सरवा जब से मेहरारू नैहरे गई बे, तब से हम एक्कौ दिन चैन के नींद नाहीं सोवत है। मेहरारुए खटियो फेरी थे, यहरी हथवा फेरी थे, तो वहरी सोची थे, यहरी होए। वहरी नाहीं रहत, तो फिर वहरी फेरी सोची, तो वहरी होए। अच्छा, एक बात पता लागत कि मेहरारू नैहरे बा। ये तो बुढ़वा से लड़ाई होइ गई बे। का बताई हम, बुढ़वा सार बिदेव न करत बा। आ हियाँ हमार दिन रात एक होइ जात है। आ एक दाईं सोचे के जाई हम ओसे मिल जाई, तो सरवा जैसे दुआरे पहुँचे, वैसे बुढ़वा सार लाठी लेके खेद लिहे। अब भाग गया, मेहररुआ न देखे पाए कैसे बा, कैसे नाय। अब हमरे रहाइश नाय होत है, हम मेहरारू देखब चाहे जैसे। घर में तो सब सोवत हैं। एक काम करी हम, राते रात जाई, निकर जाई, और मेहरारू से मिल के राते रात भाग ही आई। सार बुढ़ो न जान पाए, घर वाले न जान पाए। सही है, मुँह बाँध ले सार, जौने बुढ़वा के नाई देखे चीन्हू न पावे। आज बिना मेहरारू से मिले हम लौटब ना, चाहे जवन होइ जाए। बहुत दिन हम बिना मेहरारू पइले। अब चलता ही हम। अरे, ई सरवा कौन है, जौन साइकिलिया कन्हवा पे धइके लग जात बा? लागत बा ई कौनो चोर है। रह जाएगा सारे के बताई थे भाई हम। कबे लौटे? करे कौन है तैं? अरे कक्का, हल्ला जिन मचावा, हल्ला जिन मचावा, घरा वाले जाग जाए, गड़बड़ाई जाए। अरे सरवा, तू ये ज्यादा साइकिल कान्हे धइके, कहूँ पकड़ाई जाओ, बहुत मरन मर जाबा। अरे, यह भी तक कन्हो धरे जाइए, हमरे घरे वाले जान न पावे। अब कहाँ जाते हैं तैं? अरे कक्का बताई ने, हमार मेहररुआ ढेर दिन चली गई है नैहरे। अच्छा। आ ओकरे पपवा से होइ गई है लड़ाई हमार, त हम ओकरे घर जब जाए थे दिन में न का दाएं, हाँ। त लाठी लेके खेदा था। यहीं पे ये सोचे कि आज रती रती जाए, मिल के रती भागी आई। अरे का जाब इतना जरूरी है वो आधी रात की? अरे केउ देख पाए बहन, देखता यहाँ समय इतना किडनी चोर निकला है। केउ जान के बहन तोका मार गिराई दे, हाथ गोड़ तोड़ दे। अरे ये कक्का, तू तो फालतू में टेंशन लेता है। बताओ, हमरे ससुराल में के हमका ना चिन्हते, ऐसे केउ मार दे? ससुर नहीं के अपने मन करता है, जा पछतावा तू। अरे चला ठीक है कक्का, तू देखा था चारों ओर फैले हैं किडनी वाले, हाँ, तो हल्ला जिन मचावा, फैले हन, फैले रहे दे, हम अपने मेहरारू जाते हैं, मिल भागी, का हुआ, केहू से कुछ कहा क्या है, कि आम का लड़ाई झगड़ा करे क्या है? जा ससुर, अपने मन करा, हम तो जानी कौन चोर हो रहे हैं। अरे नाही, चोर ओर नाही, मुँह नहीं भी दे बहाने इन्हें। हाँ। जाइए, हमरे ससुर चीन्ह न पावे, जाइए, हमार मेहरारू चीन्हे। अच्छा, अच्छा, चालाकी में बाने है। हाँ। अच्छा कक्का, चलते हैं, हमरे घर जिन बताया। चला, घर में जा, लेकिन समझ के जाया। हाँ, हाँ, हाँ। चला, ठीक है, हाँ। अब बैठ लेते हैं। जा, बैठ ले, बैठ ले। चला, ठीक है। हाँ, अब हमार ससुरार दिखाई लाग बा। अब एक काम करी, साइकिलिया कइ दी खड़ी, ओकरे बाद जाई मेहररुआ से मिल के आई, तब साइकिल लेके जाई, नहीं दुआरे तक लेके जाब, खड़खड़ाए खुड़खुड़ाए कुकुर सुकुर भोंकिहीं तो सब जाग जाई, रह जाए। लागत है हमार मेहररुआ आय। आयो रंगनवा में केहू ना दिखात बा। चलता ई गत्ते से उठाउब और मिले, और ओकरे बाद गत्ते से चला जाब, केहू जाने न पाई। लागत बा किडनी चोर आई का। जागे जी, जागे जी, जागे जी। जहाँ ये हमका छुए, तहाँ इनका हम मारी ही एक लाठी। ए भाई, ए, उठ रे, उठ। बेटी के किडनी चोर निकाले जाते रे। हाँ? बेटी किडनी चोर निकाले जाता है? अच्छा, सुन ना के, किडनी ना, किडनी निकाल ले जाता है। अच्छा, किडनी चोर आई है। हाँ। पकड़ा सारे के, जा सारे के। आओ, आओ, जल्दी आओ। पकड़ा सारे के। कहाँ पर, कहाँ पर, कहाँ पर? ए, बट्टी ले जाओ रे, बट्टी ले जाओ। देखे कैसे किडनी चोर होत है। हाँ। हटाओ रे। अरे बाबू हो बाबू, उ तो जीजा है। हाँ। कहो दामाद जी, तोका रतिये कौन जरूरत रही है बेटा? पहले बैठा। बैठो पहले तू। बतावा तो का का रतिये जरूरत रही आवे के? का करी, जब वही दिन, दिन का मिले, तब तो तोरे बाबू हमका लाठी लेके खेद ले। कहेन, "भाग जा ससुर, आज बाद हम अपन बिटिया तोरे खीना भी दे करबे।" अरे ससुरऊ नहीं के, वही दिन हमरे गुस्सा लाग रही बड़ी तेज, हमार बिटिया रिसियाई कह रही है, तो गुस्सा ना लागे, हाँ? अब का करी, हम तो वहीं भी दे आए, सोचे चली रतिये रतिये मिल के भाग, अब केहू जाने न पाए। तो सुबह हम कहिए किडनी चोर समझ के मारे आ गए, इतना तेजी तेजी हमको लगता है हमारा हाथ गोड़ टूट गया। अरे रत के सुबेरे आए होता मिले। रात बिरात ना चल जाते ना, दिन दिनवा आए होता तू। हाँ। आपका देखा था इतना किडनी चोर निकला है, केहू भी शक कर सकत है। तू सुबेरे आए होता हम वीडियो कर देत, लेकिन तू रात का आवत है, हम सब किडनी चोर समझ के मारे जागे। करे, तोरे समझ में ना आई, तै ना चिन्ह पाए, तोरे लगे आ रहे ना। का करी बाबू, माहौल खराब चलता है, पहिले से डर लागत रहनी। तब तो वही में पीछे से आन झौड़िया गए, आ जब जैसे झौड़ियाने हमार आँख अचानक खुली, आ हम डंडा उंडा अपन कस लिए। हम कहे अगर हमका ये छुइहैं, हम तुरंत वही लाठी से मारब। आ ये पीछे से छुए, हम तुरंत घुमा के लाठी मार दे। एक तो अनियार रहन, हम चिल्लाए हैं, फिर इनके चेहरा वाला को समझ अउबे नहीं आए हमका। देखा तहू का हाल हो जो बाटे। हमका लागत है हमारा हाथ गोड़ टूट गया है, हम कैसे घर जा? हमार साइकिल उकिल हुआं खम्भा के लगे खड़ी है। बतावा तू चोरवन की नहीं चला आया, हाँ? बिटिया एक काम करे, हाँ। जा तू हरदी तेल गरमावा, आ लइया के लगावा इनकरे। अब बाबू इतना रात हो गया है, अब सुबेरे लगा दे, एक तो हुआं रसोइया बनाए हैं, ढेर हमरे वैसन लागत है। अच्छा चला ठीक है। इनका सोवा वहीं, सोवा। सोवा इनका। लेट जा। आराम करे, हाँ। आराम करे तू। ठीक बा। तो भैया रे, आप सब वीडियो कैसे लगा? अगर वीडियो अच्छा लाग होए तो वीडियो कइ दे जाए लाइक और एक प्यारा सा कमेंट कइ दिया। जे जे चैनल पर नया हो जाए भैया रे, कह तू कह सब्सक्राइब कर लिए। सब्सक्राइब कर ले जाए भैया रे। हाँ भैया रे, सब्सक्राइब कर ले जाए। तू कह दो शेयर करे यार। भैया रे, शेयर कर दे। तू कह दो कुछ। का हम कहीं कुछ बचे ही ना है, कमेंट कर दे जाए। तो भैया रे, वीडियो खाली मनोरंजन खातिर बनावा करा है, दिल पे जिन ले जाए। और आप सबसे एक रिक्वेस्ट है कि रात बिरात जिन चला जाए, खास करके नई एरिया में जिन जात जाए। अगर जाए तो केहू से कुछ पूछे जिन, भैया यहीं आओ, भैया रास्ता बताए दे, यही बताए दे, ना भैया किडनी चोर समझ के बहुत मरिहीं। और रात बिरात बिल्कुल जिन चला जाए, ना नात ना रिश्तेदारी कतौ ना जाए क्या है, नाहीं तो किडनी चोर समझ भैया इसे जैसे हम मारे वैसे तुम सब मारा जात जावा। और आप सबसे एक रिक्वेस्ट और है कि जहाँ जेका पकड़ा था किडनी चोर के, किडनी चोर कह के, पहले ओकर जान पहचान ला भैया, सही है, झूठ है, गलत है, नाहीं है, सही है, ओकरे बाद ओकर जौन करे वो करत जा, लेकिन बिना जाने समझे ना, नहीं पता लग जैसे हमारे नहीं, बात बेचारे नहीं कि नहीं मार खाइए ना। मारे बात कहा थे, अरे बाबू तो जीजा है हो, तो भैया अरे थोड़ा सतर्क रहत जाए और ऐसे ना करत जाए, बिना जाने पहचान के जिन मारत जाए बस। और इसी के साथ हम वीडियो करते हैं समाप्त और मिलते हैं किसी नेक्स्ट वीडियो के साथ बहुत ही जल्द। तब तक के लिए नमस्कार।